है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए सिद्धार्थ पापा। का भवा? हमरे बहुत डेर लागत है। तोका कहे 3 बजे चला, 12 बजे आया, देखत है बहुत अंधेर है, हमरे डेर लागत है। अरे चुपचाप काटा, हम बाटे ना, काहे बिना टेंशन लेत हया? ए, ए, का भाई? ए, ए, का होइ गया? ए, ए। ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा। अरे मैया, तू तो देख लियो। सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। दहिनतियउ दारू के पीछे कुल बेच देहो, एक ही मंगलसूत्र बचा है, ऊ खाए पे लगा, निकाल जल्दी। ए उनका बिटिया, ये हमरे बाप का खरीदा हटे, ठीक है? कॉलर छोड़। निकाल जल्दी। चोरे बहन को लोड़ा है। निकल जाओ हमारे घर। कौनो काम वाम आए? नाहीं मालिक बे, कौनो काम नहीं आया है। कौनो काम नहीं आया? लागत है यार सुरतिये खा के काम चलावे परी। चला, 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 चला। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मिला नहीं रे का? दहिनतिया रुका, 100 नंबर बोलावत। रहा दे भौजी, 100 नंबर ना बोलावा, भैया कह रहे हमका बेहोश करे बरे। का बा, काम हुई गवा? दहिनतिया, तू हमका मारे खातिर सुपारी देहे। अभी मजा आएगा ना भिड़ू। चल चुपचाप चल, गोहूँ आज पूरा काटे बिना तोका आवे न देबई। ए सिद्धार्थ पापा, कल हम फेशियल कराए, हमार फेशियल खराब हो जाई। अरे चुपचाप चला ना, मार भाई तोहार कपार फाट जाई। चल जल्दी। अब पकड़ जरा थी, चुपचाप गेहूँ काटा, नहीं मारब तोहार भाई सारा फेशियल ढील हो जी, बताई देत बाटे। काट जल्दी। गेहूं काटब ना, करौले बानी सैया फेशियल। तेरा तो गेम बजाना। अरे डॉक्टर साहेब, बहुत तेज पेट पिराता। डॉक्टर साहेब। हाँ बोलो, क्या हुआ है? अरे डॉक्टर साहब, का बताई, हमार तबीयत इतना तेज खराब होइ गया, का बताई। कुछ तो बताइए, क्या हुआ है? अरे डॉक्टर साहब, हमार मेहरारू हमका छोड़ के भाग गए। अरे तो इसमें मैं क्या करूं? ये दवाखाना है, पुलिस थाना नहीं है। अरे मैडम जी, हमार कहे के मतलब ई थोड़ी हटे, हमार कहे के मतलब ई है कि हमार मेहरारू हमका छोड़ के भाग गई। ई बिना मैडम जी हम दुआरे उलर गए, हमरे मैडम जी इतना मच्छर काट लेन कि हमरे होई के डेंगू। पता नहीं कहाँ कहाँ के लोग चले आते हैं यहाँ। निकल जाओ यहाँ से, भागो, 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 जल्दी भागो, भागो यहाँ से। आज हम दुइ जने कसम खात ही कि आज के बाद कभो लड़ब ना। हाँ, ठीक है, हमहू ना लड़बे। चाहे हम तोहका मारी, चाहे तोहका गरियाई, चाहे तोहका भैंस कही, चाहे तोहका कुकुर कही, चाहे तोहका पिलई कही। कही ना दियो। ज्यादा बोलबे ना तो ये डंडवा तोहरा मुँह में हूर देबे। कुचुर कुचुर आँख करे मारे बयल जउआ। हेलो, का भा? कब? अरे बाप रे। का भा? अरे हमरे बुआ बीमारी हैं। अरे पूछा पूछा, दवाई वाली बीमारी है, तेरही वाली बीमारी है? अगर तेरही वाली बीमार हो ना तो चली साड़ी ऑर्डर कर दी। हाँ और का? भिखारी आइल बा, भिखारी आइल बा। अरे भैया, केहू बाटे? अरे भैया, केहू होय दे तो, बहुत भूख लागी है, 2 दिन से कुछ खाए नहीं बाटे। का बा भैया, काहे बोलावत ह? अरे कहा तो कुछ खाए पिए के होय दे दा, 2 दिन से एकदम भूखा बाटे, कुछ एकदम पेट ओट हमार चुचुक ग बाटे। रुका, लई आवत है। हाँ ठीक है, लागत है आज बहुत माले टाल मिली। ले खाई ले है। भैया, ई काहे कपड़वा इतना फटहा तू पहिरे हा? असल में दीदी, बात ई है ना, 10-15 साल पहिले हमका एक जने भैया कपड़ा दिहे रहने, तब से हमरे कउनो कपड़ा उपड़ा नाही बाटे। चला ठीक है, तू एका उतारा, हम तुरंत कपड़ा लेके आवत है तोहरे खातिर। हाँ ठीक है, लागत है यार आज बहुत कोट पैंट हमका मिलिन जाई, तब तो बहुत अच्छा रही। ला भैया, उठा ला, हना पहिने का, ला। ये क्या आता है? मेहर मेहर कैला, मेहर पाई गैला ता। अच्छा अम्मा, अब हम चलता ही। चला ठीक है भैया, सेवा पानी में कौनो कमी तो नहीं भाई? अरे नाही अम्मा, बहुत अच्छा सेवा पानी हमार ससुरारी में भा है, कौनो दिक्कत नाही है। अच्छा चला अम्मा, चलता ही, आज्ञा दे। हाँ चला। ए मेहमान ए, हले ला बिदैया ले ला, हम तो बिदैया भूलिन गे। अरे नाही अम्मा, बिदाई उदाई ना चाही, हर सलिए तो हम लोग आवत रही थी। अरे मेहमान, बिदैया ना लेबे तो का लेबे? अरे अम्मा, अगर देख होए ना तो यह एक ही सिलेंडरवा दई दे, तोहरे बिटियो खाना बनावे में आसान होइ जाई। मेहमान, बिटिया चाही तो एक ठी और ले जा, गैस सिलेंडर के नाम लिहा तो भूल जाब कि हमार दमाद है। ए, हम सुने हैं ते अपने नैहरवा में बड़ी लड़ंकिन रहे हैं। कौन हरामी दहिजरक नाती कहेस कि हम अपने अम्मा के यहाँ लड़ंकिन रहे? अरे मम्मी रे, बाप रे। तू मुँह ना बनावा, अबहिने अपने अम्मा लगे फोन लगाई थी, अबहिने उनके माई बहिन एक कई देई थी। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। खाली उनके नमुआ जान पाई बस, उनके हड्डिया चबाई जावे। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए सिद्धार्थ के चाचा। हाँ भौजी। का बात यह है, काहे बिना आज बड़ा टेंशन में बैठा है? कुछ नहीं भौजी। काहे, जौन लड़किया से प्यार करे रहा, धोखा दई देहस का? हाँ भौजी। प्यार में तो धोखा मिलबे करथा। तू का सोचा, रसगुल्ला मिली का? अभी मजा आएगा ना भिड़ू। भौजी। हाँ भैया। कहत ही तू सब कुछ सिले थू ना? दैनतियो तोहका देखात नहीं आए, हम सिल लेते हैं, नहीं सिल लेते हैं। अरे भौजी, काहे गरियावत या? हमार कहे के मतलब वो रहन कि सब कुछ सिले थू ना? वैसे तू बातें बोलत है तो काहे ना गरियाई? अच्छा ठीक है भौजी, रुकी रहा, हमार एक चीज फाट है, ओकर लइके आवत बाटे, हमार तुरंत सी दियो, ठीक है? ठीक है, जा लइके आओ, जा। हाँ ठीक है, हम आवत ही। ले भौजी, सी दे। का सियाई, का लाई आया? आज हमरे घरे भौजी दुधवा फाट गल हन, तो हम सोचे तोहसे सियाई लेई। दैनतियो चला जाए ना ये भाई, कैंची बहाक मारब, कहूँ दूध सिला जात है। आवत जात कुछ नहीं, अपने कहन कि हाँ सब कुछ सी लेई थी, हमका बतावत यह मंतर। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए देवर जी। हाँ भौजी। तोका लव मैरिज पसंद है कि अरेंज मैरिज? Good question. मरचा चाहे तल के खा, चाहे भूज के खा, तीखा तो लगबे करी। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेलो। हाँ। का करत बाटे? कुछ नहीं, बैठा ही। काहे, आज छुट्टी है का? हाँ, आज छुट्टी मिली है। अच्छा, कहा त चला आवता फिर घरे। अरे, अब एक दिन का छुट्टिया मिली है, उहू एक दिन में का करे घरे आई? अरे तो का बा, 4 घंटा जाए में लागी, 4 घंटा आवे में लागी, चला आवा, 4 घंटा बोल बतलाइ लीन जाई। अच्छा, चला ठीक है, आवत है। ठीक है, आवा। मेरे को जाना पड़ेगा। ए, माँ के, तेरी बहन को। हट बे। बाबू, हम इनसे बहुत प्यार करत रहे, यही बिना इनका हम भगाए के बियाह कैली ना। अरे बच्ची, ई ससुरवा चूतिया है, आ तू का करे कि चूतिया के साथे बियाह कैलू, तोका शरम वरम तो नहीं आए, हाँ? शरम तो तब औते बाबूजी, जब हम पहली बार भागी होइत, तब। हम तो तीन चार बार भाग चुकी है। अरे कल्लू भाई, ए कल्लू भाई, अरे कल्लू भाई, अरे कल्लू भाई। का यार, काहे हाफत है इतना तोका? अरे यार, हमका तू एक बात बतावा, 2016 में नोटबंदी आए, 2020 में कोरोना बंदी आए, ठीक है। और 2026 में गैस बंदी, पेट्रोल बंदी, डीजल बंदी आए। अब यार, हमरे डर लागत है, कहूँ यार शादी बंदी न आ जाए। हमहू रड़ुआ, हमहू रड़ुआ, रह गए रड़ुआ।